आइ जा हमार बच्चा, चुप आइ जा, ना रो बच्चा हमार, ना रो, मुड़वा ज्यादा पिराए लगी हमार पुतऊ। वह देखो पौना कितना देर से बिटिया वालिया खड़ा बाटे। चुप आइ जा, चुप आइ जा हमार बच्चा, चुप आइ जा। अरे हमारी अम्मा, इनका अम्मा समझाए दियो कि हमें लावा करे घुमावे, नैहरवा नाई लौटे हैं अम्मा। आहा। ठीक है हमार बच्चा, ठीक है, समझाए देब हमार पुतऊ, समझाए देब। ना रो, ना रो बच्चा, ना रो। हरदम टू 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 to लगाए रहा थी, ई ई लगाए हो। बताओ ले, इतना देर से हम खड़ा बाटे, कोई पानी पत्ता पूछबो, हैं? कोई जलेबी उलेबी खइबो कि मार वैसे हमें खड़ियाए रहो, बिटिया टिटिया लिए तोहार खड़ा बाटे इतना देर से, इतना दूर से, 80 किलोमीटर मोटरसाइकिल चलाए के आए ना, थका वैसे लाग गया है, कोई बैठे के नहीं कहीं, बस रोवे गावे के शुरू होइगा तोहार सबका, हैं? हे पौनहा, हे पौनहा, रिसियाव ना। अरे रिसियाव ना, देखो बिटिया इतना दिन पर आवत ही, तो का मिले भेंटाई ना? पौन रिसियाव ना। चलो घर मा बैठो, घर मा बैठो। आओ चलो, बैठो, चलो घर मा। और नंदोई, कहा घर के हाल चलिया, सब ठीक बाटे सब है? अरे हाँ हो सरहज, सब ठीक ही बाटे हैं, लेकिन एक चीज नाहीं ठीक है, जौन तू आयु नहीं रहा हमरे लगा। जाओ दादा नंदोई, तू बहुत मजाकिया हो। अरे तब भला मजाक न करी। अरे तीन तीन अतना बढ़िया बढ़िया सरहज मिली ही, अतना मशहूर, तब भले मजाक न करी हो। हमार तीनों सरहज ना एक से बढ़ के एक लल्लन टाप ही, एक से बढ़ के एक लल्लन टाप। हाँ। जाओ दादा, अरे नंदोई अतना ना बखानो कि एक आध ठो लेके भाग चलो, हाँ, नहीं तो का। और हो नंदरानी, अरे नंदोई तोहे मोहात बाटे कि नाहीं, वैसे हमें सबका लाइन मारत हैं? अरे भाभी, मुहइहैं काहे ना? अरे अपने मनपसंद के लव मैरिज करे हैं तो मुहइहैं ना भला, हैं? अरे तीनों पतुआ लोग यहाँ बतकहिया करबो कि हमरे दामाद बिटिया के दियाबो कुछ खाए पिए खरती? अतना देर से मार बतकही मजाक करे बाटियो, हैं? कुछ दियाबो खाए पिए का इनका सबका, हैं? अम्मा दलिया छोड़ दियन है, सूखी सब्जी बन गा है, भतवा चुरत है और रोटी बनाइ ली और का बोलते गोभिया काट के ना एका पकौड़ा बनाइ दीत है और चाह के साथ दइ दीत है, बढ़िया स्वाद से खाइ लिहैं। ठीक है, ठीक है, ठीक है। हे बड़की जिज्जी, मने अतना दिन पर हमार सबके नंद आइन ही, अरे कौनो गीत उत बढ़िया गाओ ही, मने ऐसे झूरे झूरे खनवा पीनवा बनवइबो, आए हो? अरे हो देखो, हम तो भुलाई गएन, हमें तो सुधिया ही ना रहा कि कौनो गीत उत गाई। अरे काहे ना, अरे जौन जौन गारी गाई थे कि नंदरानी बैठ के शरमाई गई हैं। ससुरे से नैहर न जाबै बलम 100 नंबर मिलैबै, ससुरे से नैहर न जाबै बलम 100 नंबर मिलैबै। ससुरे से नैहर न जाबै बलम 100 नंबर मिलैबै। सास मोरी झगड़ाई उन्हें नहीं रोक्यो, सास मोरी झगड़ाई उन्हें नहीं रोक्यो। तुहका जियल भेजवैबै बलम 100 नंबर मिलैबै, तुहका जियल करवैबै बलम 100 नंबर मिलैबै। सास मोरी झगड़ाई उन्हें नहीं रोक्यो, सास मोरी झगड़ाई उन्हें नहीं रोक्यो, तुहका जियल करवैबै बलम 100 नंबर मिलैबै। हथवा में लिहा अलपिनिया, हमार पिया राखै मलिनिया। हथवा में लिहा अलपिनिया, हमार पिया राखै मलिनिया। हथवा में लिहा अलपिनिया, हमार पिया राखै मलिनिया। नैहर में होती त मम्मी से कहती, नैहर में होती त मम्मी से कहती। ससुरे मा सास मलकिनिया, हमार पिया राखै मलिनिया। ससुरे मा सास मलकिनिया, हमार पिया राखै मलिनिया। नैहर मा होती त मम्मी से कहती, नैहर मा होती त मम्मी से कहती। ससुरे मा सास मलकिनिया, हमार पिया राखै मलिनिया। हथवा में लिहा अलपिनिया, हमार पिया राखै मलिनिया। हथवा में लिहा अलपिनिया, हमार पिया राखै मलिनिया। हथवा में लिहा अलपिनिया, हमार पिया राखै मलिनिया। नैहर मा होतेन त भाभी से कहितन, नैहर मा होतेन त भौजी से कहितन। ससुरे मा जेठानी मलकिनिया, हमार पिया राखै मलिनिया। ससुरे मा जेठानी मलकिनिया, हमार पिया राखै मलिनिया। नैहर मा होतेन त भाभी से कहितन, नैहर मा होतेन त भौजी से कहितन। अम्मा। अरे झिनकू के बप्पा, तू कब आयो? अब्बे तो आए हैं। हम कही कहाँ गीत गौनई चलत इतना तेज तेज गाय हू मार, हम कहे केउ भवा हुआ है, हैं? तू मार गीत गौनई गाए हू और हमें क्या बतावे के रहा? हमें बताई ना कि हमार बहिन आई है, हमार बहिनोई आए हैं, हैं? अरे तहार मुन्नी आई नहीं, मिल लियो, आओ मिल लियो तहार मुन्नी से। अब्बे चढ़े लता हमारे पीछे पे, हाँ, जो ऐसे मजाक करबो हमसे, हाँ, हमें बतावे के नहीं रहा कि आए हैं कोई पौनहा आए हैं, हैं? बताए दिया होती हूँ। अरे काहे हो बेताब रहे हो अपने मुन्नी से मिले खरती, हैं? अरे मुन्नी तहार इतना दिन पर आई नहीं, 1.5 साल पर, हैं? तो मिले खरती बेताब रहे हो? अरे बेताब नहीं रहे तो बतावे के तो चाही। अरे घर मा पौनहा आए हैं तो मिले भेटाए के तो रहत है। साले साहिबा नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और सब हालचाल बढ़िया है? हाँ, सब बढ़िया बाटे। अरे तो हुआं से काव झाँकत हो, हियाँ आओ तनी भर। अरे हियाँ जगहावे नहीं रहा, हम जूता पहने रहे, हम कन काव भीतरी जाई, तब हम वही खड़ा हन बगलिए। अच्छा, अच्छा, अच्छा। और का हाल चलिए, सब बढ़िया बाटे? तबीयत सब कुछ ठीक रहत है तोहार? हाँ, हाँ, सब बढ़िया है। अरे गए ना खेते कहीं, हाँ, हम कहे लाओ देखे आई खेतवा तो अपन गन्ना उन्ना झुरान पड़ा जात है, लाओ देखे आई थे। अच्छा, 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 ठीक करो, ठीक करो। अरे का बोले थे ना, हमार खेतवा जंगलवा के लगा रहा, तो बनरवे आवे थे ना, गन्नवा चूहि लिया था। हम कहे लाओ देखे तनी भर गन्ना उन्ना सही है। अच्छा, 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 ठीक है, ठीक है, ठीक है। आओ चली बाजारी में, यहाँ कुछ खवाए पियाए लाई थे तुहें। अच्छा, अच्छा, अब बस चली थे, चली थे, 2 मिनट रुको, चली थे। हे मोटकी, कुछ खवाई पियाई उनका? भाई, अब्बे आए हैं, आधा घंटा भवा, जुरते बन जात है कुल आइटम। अच्छा, अच्छा, बना तू चाह पानी दियो। बहुत टेंशन अपने मुन्नी के। अरे तब टेंशन ना रही, अरे कहूँ रोज रोज थोड़ा आवत है हमार बहिन और हमार जीजा लोग, हैं? बनत है, बनत है। अबे का बोलत है, दाल छोड़े रहन और सूखी सब्जी बना है और का बोलत है, अबे पकौड़ा बनाए थे गोभी के बड़ा बड़ा, तब दी थे चाह तो गोभी और पकौड़ा, हैं? ठीक है, ठीक है, ठीक है, दियो हाली ही। भैया बहनी लोग, आज का वीडियो बस इतना ही। वीडियो अच्छा लगे तो नीचे लाल बटन जो है सब्सक्राइब वाला का जरूर दबा के दी और घंटा जरूर दबाई दी। और बहुत ही मस्त वीडियो आने वाला है कल या परसों, धमाकेदार वीडियो आने वाला है, जरूर देखना ना भूलना, ठीक है? फिर मिला जाए, बाय।